भौजी, और कहो हाल चाल घरे दुआरे के? सबके ठीक है भैया। लड़के बच्चे, घर परिवार, खेती बारी, पस परानी, अगवारा पिछवारा, टोला बिहरा, सबके मने हाल चाल ठीक ठाक बा? सबके ठीक है। अच्छा। हाँ, खियइहैं पियइहैं। अच्छा। हाँ। अच्छा। बहुत अच्छे से। अरे, बहुत अच्छे से खियइहैं। बिछाए देब, सोए जाओ। हाँ? हाँ, हाँ। रुको, हमें दुख नाहीं है। हाँ। लेकिन तो रतिया में काव करलिन, लोढ़ा लइ लेलिन, इतना बड़ा डंडा। वही लइके ई रतिया भर सेवा पानी सबका। हाँ, ऐसे बलाए के रतिया भर सबके करालिन। हाँ भैया, आगे बैठो। हाँ, बैठो। अरे, बड़ी मेहनत। वो बैठो, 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 हम बैठी ना भैया। ये दूसरे कुर्सी और मंगनी हो ना, कहीं अपने ले जाके बैठो, दूसरे ना बैठे। बुराई बतियात हो, बैठो यार। बड़कई बतियात है। भैया, बड़कई बतुआत रहे। तो रात भर जाग के ओका बनाए रहे ना भैया, राती का निहरिया रात में बनाए रहे। अच्छा, ठीक है भैया, यहीं बैठा था। और तो बताओ, कैसे आयो? पानी वानी पिए? गोड़े से आयन है। अरे, तो हमहू जानते का, मूड़े पे थोड़ी गोड़ धई के आयो, गोड़वे चल के आए। ना, हम हेलीकॉप्टर से आइत रहेन, आज तोरी यहाँ गोड़े से आयन है। लइया पानी भी फ्रिजिया में धरा बा, लइया आओ। दे दे, हमारा बहुत पक्का छपरो में फ्रिज धरे बा भैया। फ्रिज के पानी मंगवाई। गड़ई में की मंगवाई। सुनो, फ्रिजिया कहाँ बा? जौन बड़का बड़का ये बतवात हो। कही हमार दादा नाहीं दे रहे, तोहरो दादा तो नाहीं कहीं लाइक धई दी। इतना कह दी थे ना, तो खाली कह दे, "अब्बा लइके आवत ही," उन्हन सारे जान जइहें कि हाँ, वो अब्बा मेहरारू है, तोरे कस के ताई के बा लइके। नहीं यार, फ्रिज और भैया, तो बताओ कैसे बंदा? अरे, बहुत नीक बा भैया, फ्रिज के पानी नहीं पिए रहे ना, आज कसम से पी ले, आ जाबे एकदम। उ कहत या यार, लइटिए नहीं आ रहा हमरे हियाँ। ठंडा है नहीं भैया, भैया। आज ये हम जान पाए रहे कि फ्रिजियो कहूँ रहत है। अच्छा। आज हम जान लिया। आज तू अगर मीठो नहीं देते, खाली खाली पनिये देते हो ना, तो हम एकदम जान लियो बा, घाय के से लोटत जाइत घरे। अच्छा, वही फ्रिजिया छुआ के मंगवाई दो पनिया। अच्छा, पनिया मंगवा दी। हाँ यार। अच्छा, तनका पनिया ले होते अब्बा वही लेके आवत ही, तनी बोल बतियाई लियो तोहरे से। अब्बे मिली पनिया भैया, तोरी मेहरारू सियान बा। मेहरारू इनके कुछ समझबे नहीं करे तन्ने। यहाँ हमार कलेजा पिरात बा पियास के मारे। और का? ऐसन करो ना। का भैया? चलो यार, तुम होटल। ए, ए पवन, पवन हो? हाँ। चलो आओ चली तनी भर यार छगड़िया देख ली। आज आए रहा चिकौआ, नहीं हुई तो आज बेची देब। चलो। अच्छा, ठीक बा भैया, चलो ना, चलो, फिर बाद में मुलाकात कराई। बाद में नहीं, संझा कुछ बनवाओ ना भाई, तो खाई। हाँ। ठीक बा, ठीक। लेकिन एकर का देखवार ख्वार बा कि नहीं? का भैया, छगड़िए हमरे हुआ। अब अच्छा, तोरे छगड़िए हुआ? हाँ। अरे बेचा तो अच्छा था। हाँ, बेची थे। छगड़िया। छगड़िया तो बेची थे, लेकिन पूछिया ना बेची। अरे यार, है बहुत बेकार आदमी मर्दे, तोरी पूछ छोड़ के छगड़िया ना है। तो लियो तो लियो। लियो ना, गर्मिया के ना बोला करो यार, जब हम बिजनेस करेबो तो इज्जत से ना, अगर इज्जत से बेचबो तब तो लई लिया। अरे तो ना, मेरे गर्मिया तो ना बिजनेस होत भैया, जो मेरे तो लोग करत हो। गर्मी बा तब गर्मिया अब ना। इतना तो समझ आए कि आदमी बेची तो छगड़ी लेवे आए ना, तो लोग का जो मेरे बतुआत हो ना, ये छगड़िया ऐसे, ऐसा छगड़िया कितना हम काट पीट के बहाए दिए है। 72 जने रोज आवत है, खरीदे, खरीदे को खरीदे। अरे रहाई दो भैया। छगड़ी बा 72। अरे जाओ यार, रहाई दो, धरे रहो अपन छगड़ी। 16,000 दे। 16,000? हम ही कहत रहे ना। 16,000 ना तोहार वाली, ना हमार वाली। हैं? सीधे 20,000 कह दो। हाँ, सही बात है, हमार वाली। रुपया देब 17,000। हाँ, ठीक। हाँ, ठीक। ठीक है ना? ठीक बा। पगलान बसा। चलो, 17,000 रुपया लियो, हमार तोहार फोन पे कइ दी। हाँ, ठीक। नंबर बताओ। हाँ, लो, गूगल पे, इस क्यूआर कोड वाले हो। क्यूआर, हाँ। आपन वाला ना? हाँ, ठीक बा। होइ गया ना? सोनू भैया, घर कौनी एरिया बा? ए, सोनू के वो सोनू, वो। हाँ, हाँ, वो कहिए बेचे लागी? बेचती नाही मर्दे, हमार बहुत पक्का फ्रेंड। वो छगड़ी उगड़ी नाही रखत है। नाही, ठीक बा। छगड़ा है। छगड़ी नाही लेवे बा यार। हाँ। ना बकरा लेवे बा, ना बकरी। छगड़ुआ जाए। हैं? जैसे तोहरे लोग भी यार, हरदम उल्टा सीधा बात करल हो यार। छगड़ी वाले व्यापार हो तो काव करबे? बे, मदरसा में कोनो जरूरी बा, उहे काम लागा है? हाँ, तो का? अरे यार, मित्र हुआ, जाए मिल लिया, यही गौवा में कम नहीं, बिहान कौन ही जान पे कहीं कि मैंने आए ऋण में सो चला गई। हाँ, ठीक बा, ठीक बा। ऐसा ना है, ऐसे चला जाओ, ऐसे ना। हाँ। अगवा लेफ्ट घूमे हो, हाँ। फिर राइट घूमे हो, हाँ। फिर खड़ा, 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 खड़ा जाओ। फिर टॉप घूमे हो, फिर डाउन घूमे हो, हाँ। फिर राइट घूमे हो, हाँ। बस वही। मतलब ऐसी जा, तो ऐसी जा, तो ऐसी, तो ऐसी, तो ऐसी। बस, बस, अरे यार, इतना समझदार। पकड़ ले। पकड़ ले। अरे भाई, बढ़िया मनई, राय बढ़िया बताए। अच्छा भैया। हाँ, ठीक बा। चलो भैया, लेकिन भिनइया हम आइब। अब बिहान अगर ना आइबो तो दाम नहीं, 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 भिनइया हम आइब। अरे सोनू भैया हो। फिर कन के आवत बाटे। सोनू। देखो उठ के। ए सोनू। के हो बहू? सोनू। अरे सोनू भैया, अरे रे दादा। अरे साल बाद मिले हो। कैसे भैया यार, ऐसे यार, हम तो सपना तो नहीं देखा थे। नहीं, हम हकीकत सामने है तोरे। हाँ, हम हुए। सही यार, हम लगा सपना उमें से, उमें से। हल्का, हल्का। ठीक है भैया, ये देखो। भैया, तोरा कहाँ बताई दो आप। हम तो बहुत, जानी। बहुत जीव लाग रहा तोहरे में, कसम से यह सोची कि चली एक दिन मिल आई, मिल आई। वही चला रहे रमनथवा के झगड़ी आना है तोरे गउँवा। ए, अरे यार, बताए होते तो दमवा कम लेकिन बहुत हरामी बा रमनथवा, वास्तव में बताओ। लेकिन हमार संगरिया वो हो भैया, हाँ। लेकिन तोहरे कितना दिलदार तो नाहीं हो। अरे यार, सोनू भैया, हम तुम्हें आज से जानत हो तू हमें? तुम्हें जान लो, जब इतना बड़ा रहन, चड्ढिया पहिर के दोनों जने दौड़त रहन, हाँ, हाँ। तब से हमर लोग का दोस्ती बा। एक दाई रमनथे जब झगड़वा होइ गया रहा, हाँ, तो हमें पटक पटक मारे रहा, हाँ, तो तू बहुत हम मार नहीं दे रहे हैं। ए, मारे अरे, रहे हम मारे तब से। तो कनवा में से खून निकल आया रहा। तबे से तो हमारा संगरिया बनी गया है। हाँ, कि जानी तो बहुत हरामी बा ना। हाँ, तो, अरे, चलो ठीक बा, और का हाल चाल बा? ठीक बा, जब दिन के सोई थे तो तोहरे सपना देखी। बैठो। ये देखो, ई मलकिन हमरे, हम देख लो। बाबूजी, पाँव लागी। खुश रहो। अरे, उमेश भैया, इतना दिन बाद आ हो यार, अब आज तुम्हें जाए नहीं देब। नहीं। सुनो। भौजी, रिसियाओ ना, हमें खाली जाए दियो भैया से कह के, हमें सोनू भैया से कह दो, हम चला जाई। बे यार, मेहरारू न तो पहले हमार धार मित्रता हाँ, है। अरे मने, ये दिली, दिली, दिली। हाँ, एकदम जान लो कि एकदम परफेक्ट, एकदम साइज, एकदम हम लोग का है। अरे का करबो, सुनो, सोनू भैया, दिन रहा हो। बचपना रहा ना, अरे याद करी तो दिन भाई। अरे वो याद आवत जियरा हर तहर करत रहा, लेकिन भाई का कही, ऐसे जौन दिन आप बिछड़त रहो ना, ऐसे करेजवा अरे एकदम जान लो खून का आंसू रो अरे रो उतना जान लो मेहरारू खत्ती नहीं। नहीं, अरे सुन बे, तुम्हें तो पता है भाई, ऐसे जब यादवा कइल ऐसे करेजवा ऐसे धकर धकर हुए हो। हाँ। जान बते से कूद के बहरवा है। हाँ। अरे एकदम। अच्छा चलो भाई, दोस्ती कृष्ण सुदामा के क्यों कहा करे? अरे अब हमरे लोग खाली के पाई है ठीक। हाँ। और बाकी बढ़िया बा भैया? एकदम बढ़िया बा भैया। हाँ। देखो इतना दिन बाद मिला हो और हम जाए दिए नहीं भैया। फिर ऐसा करो, सुनो, हाँ। हम जाते बजारे हाँ। और लाई मुर्गा। अच्छा। और आज बनी और शराब और शबाब ले आ जाई रात भर और वह बचपना याद करा जाई। भैया तू बैठो पे हम औते हैं, ठीक जाओ भैया, लेकिन जल्दी आयो। एकदम गए। हाँ, जल्दी लेके आयो। ठीक, हाँ, ओकरे बाद, हाँ, ठीक बा। भौजी, और कहो हाल चाल घरे दुआरे का? सबका ठीक है भैया। लड़के बच्चे, घर परिवार, खेती बारी, पस परानी, अगवारा पिछुआरा, टोला बिहरा, सबके मने हाल चाल ठीक ठाक बा? सबके ठीक है। अच्छा। हाँ। मने और सब मने कौन चैन से कटत बा ना? हाँ, कटत बा, लेकिन भैया एक ठो बात बताई हम आपका। का भौजी, बताओ भला भाई। आपके ना कृष्ण सुदामा खान देखे ना, तो हमें बहुत अच्छा लागा। हाँ। लेकिन एक बात है हाँ। कि मैं तो कहे हैं कि जाती मुर्गा लेके आई। हाँ। खियइहें पियइहें। अच्छा। हाँ, अच्छा। बहुत अच्छे से। अरे बहुत अच्छे से बेड पे बिछाए देब, सोए जाओ। हाँ? हाँ, हाँ। रुको, हमें दुख नाहीं है। हाँ। लेकिन तो रतिया में का करे, लोढ़ा ले ले ना, इतना बड़ा डंडा। हाँ? लेके ही रतिया भर सेवा पानी करा ली सबका। हाँ, ऐसे बुला के रतिया भर सबके करा ली। अरे हमार रमवा हो, कहाँ आइ फाट परेन दादा। भौजी, हम आपके बहुत अच्छा सोचे नहीं नाते हम बताए दिए। तोहार गोड़ धरत हई। मन कहे तो रुक जाओ, आपके मन कहे चला जाओ। जवन तू हमार अब काव कही भौजी, तू जस केहू बहुत नीक केहू, मैं बताई भौजी, अब हमसे गलती नाहीं भौजी, हम जात हई। जाओ नहीं मन के आज हाँ, अरे भौजी, अरे हम रुकब दादा। अच्छा भौजी, हाँ। तोहार गोड़ धरत हई, अब हम जात हई, अब हम रुकब नाहीं, ठीक बा? हाँ। भैया, अब हम काव बताई, इनके घरे हम काव आएन, उ तो कहो भौजाई ठीक रहे, हमें बताई दिही सही बात, हैं? और वो मुंगरी और डंडा और लोढ़ा से स्वागत करत हिन। अरे दादा, एक दाई तो अतना तो क्यों अपन हित व्यवहारिक नाई करी। हमरे तो डर लागत है, कहूँ सार गड़िया में न डार दे दादा, हमें भागे दो दादा, हम रुकब नाई, बहुत हरामी बा, हम नाई जाब, हमें जाए दियो, हम जात है। अरे बड़की, कहाँ गई नुए? अरे वही वरन पता नहीं कहाँ गई ना, कहीं ना आवत है, फिर कहाँ चला गई। दारू बाटे, कहाँ चला गई? हमसे तो कहिन जाओ मुर्गवा ले जाओ, यार रुकब रतिया भर, काहे भाग गई? बताई ना, हम कहेनी कि तदिक मुर्गा, हैया मुंगरिया मांगत रहीन, ये जान रखा बा, कहतनी सरसों हमरे पीटे के बाटे। ई मुंगरिया मांगत रहीन है? तो हम एक ठो गलती कर देन कि हम दिहन नहीं, बस रिस के मारे चला गईन। हाँ। अरे मित्र हमरे मुंगरी मांगा जाए, तू दिहू नहीं? तो हम कहन तू बोलबो, ई खातिर हम नहीं दिहन है। यार पगली रुक, हम तो उठा के दे आवत ही। यहाँ ला हम जाई देखे आई मुंगरिया पहले। मुंगरिया ले लियो, हेलो मुंगरिया। No, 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 no. ले लियो मुंगरिया। अरे भैया, हेलो मुंगरिया, मुंगरिया, हेलो, हेलो मुंगरिया, हेलो। ए उमेश भैया, हेलो मुंगरिया यार, ये मुंगरिया जुदा कइ दी सब। मेहरारू का, ये मुंगरिया नहीं हमरे भैया के पास। अरे उमेश भैया, हेलो मुंगरिया यार, हेलो, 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 हेलो यार। हमें नहीं चाही दादा। अरे भैया, भैया, ले लो, ले लो, हेलो भैया, हेलो, हेलो, ले लो, ले लो। हेलो मुंगरिया यार, हेलो भैया, काहे भागत है यार? मुंगरिया देखे काहे भागत है? हमें देखे कुछ जरूर गड़बड़ बा। या मुंगरी के नाते कुछ जरूर, मेहरारू हमार जरूर कुछ कहे बा। चलते ही पूछब अब, तब बताई थे कि का भय, आखिर में देख के काहे इतना मुंगरिया भागत है, नहीं कहीं जाओ मुर्गा ले आओ। जरूर कुछ बात ही बात, चली पूछी मेहरारू से तब बताई। का बे, काहे मुंगरिया देखे भागत रही रे? बताई ना। रोज रोज सब आवत रहा, चला जात रहा। हाँ। और वह आइन तो रतिये रुक गई। हाँ। नाते हम कहे ना कि आवा नहीं, जब देर रात रुका ला, हम देखे ना, बेटा मुंगरी और लाठी और लोढ़ा लेके ही रात के सेवा पानी। खास मित्र हमार रही तो काहे भड़काए दिहे उन्हें। तबे बेचारू मुंगरिया देखे गिर गिर परत रही, भागत रही इतना तेज। लेकिन अच्छा, पैसा ना करे, अब केहू घरे आवे ना दे, ठीक बा? हाँ, ठीक है, जेका लेके आए, बहरे बतवाए, भेज दिया जाए। चल, ठीक बा, ठीक बा, अब केहू का, लेकिन अब केहू संगरिया से ना करे, बेचारू गिरत गठिया उठिया टूट गई। का भैया अपने घर आ जाए। अच्छा, चल, ठीक बा, ठीक बा, लेकिन अब केहू संगरिया से ना करे, मुर्गा बनाओ, खावा जाए हमरे दुई परानी, ठीक बा? चल, ठीक बा।